अरे यार, बड़ा दिन होइ रहा मालवा से बात करे, तनी फोन लगाई, देखी का हाल चाल बा साली के, मतलब मेहररुआ के हमरे। ए आई। घंटी जात बा। हेलो, का हो? अरे का करत हो? पहिले यही बतावा कहाँ बाटू तू? अरे राजू, तोहरे बिना मन बेहाल होइ गइल एकदम। बड़ी मन करत बा, मतलब मिले के। आई? भगवान जाने, आवत है। चला ठीक बा, आवत है, सही में आवत है। अरे यार, मिले खातिर बोलाए त लिहे सरवा, जाए के परे हमही के, लेकिन जाए कैसे? चलत है, का नाम है, कोनो जुगाड़ लगाए। अरे एक बोरा ले लेते, मांगे बहाने चलत, पहुँच जाब घर नौकर कैसे सही रहे। देखा इन्हन का जनी का घर में का करत हिन। ए, हे बिट्टी, बहिनी, ए, देखा, इन्हन घर में कहीं का बैठ के कहीं कहाँ बतियावत रहत हिन, कुछ समझ उमझ में इन्हन के ना आवत। यहाँ आव रे। का भे? हाँ, देखा, सुने बा। यहाँ बिट्टी, यहाँ आओ। आवत है। हाँ, यहाँ आवे। एक लोटा पानी ले, एक लोटा पानी ले, एक लोटा पानी ले आओ। आवत। इन्हन दिन भर फोन में लगी रही हैं, अब काम धंधा इन्हन के बार ना है। हेलो, हेलो। एक झउआ बारे में गिराए हो, वहाँ मारब एक पड़ा कहीं से। खाना वाना बनाए हो? नहीं। का ना, काहे ना बनाए रे? ना बनाए उसी के। अच्छा, चल, ठीक है, बोल। का करते, कैसे हरदम त मोबाइल ले रहा पे 24 घंटों में, हाँ, हरदम बात, ले रहा। कैसे बात करता रहे रे? चाहे जैसी बात करी। ए, अब वहाँ एक हाथ मारब, झूल जाबू धड़ाक से, जानू कि नहीं? कैसे बतियात रहे? चाहे जैसी बतियाई। हट! सुअर नहीं ते। बतियाओ ना अब केहू से। जा अंदर जा, जा। कौनो आवे ना पावे। ठीक है, जा, जा अंदर। हट! सुअर नहीं। का नियत ना सही, का शादी करे को जल्दी। क्यों रे? जा। मजा आया है जाए सारे के। ए भैया। का? कतवारू घर कवन है? तोहसी कवन काम बाटे? अरे बतावा पहले कवन घरा है? कहाँ से आवत है पहले तू ये का बतावा? अरे भैया बड़ी दूर से आवत है। बड़े दूर से आवत है, कौन चक्कर उक्कर तो नाहीं ने? अरे भैया चक्कर कहाँ से बा, देखत नाहीं है, हो दे देता ना। का कुछ नाहीं ने। बताए घर कवन है? उनकरे घरे में जवान लड़की, तू जवान लड़की, कौन चक्कर उक्कर तो नाहीं चलावत हवे? जवान लड़की? हाँ। नाहीं भैया, बता दे घर है। कौनो चक्कर तो नाहीं ने? नाहीं। सब बताया? अरे नाहीं भैया, चक्कर ना, बस कतवार सीधे चला जाया। सीधे? हाँ, ऐसे जा पहुँच जाबा। कतौ मुड़ उड़े के ना पड़े ना? नाहीं। ठीक, चलते। हेरा घरा तो बताए रहा सरवा, लेकिन दिखाता तो नाहीं ने। जाए दिखल जाए। ठुमके ठहर, ठुमके ठहर परदेसी, साथ क्या निभाओगे? ठुमके ठहर परदेसी, साथ क्या निभाओगे? ओए चाचा, ओए। हाँ बच्ची, और बच्ची, ठीक बा? और बैठो, बैठो, ठीक बा। हाँ, का बा, कहाँ से तू निकला है, कहाँ से आया? बड़ी दूर से आए रे, ए जने घर बताई देबा? के घर रे? हम तोका घर बतावे वाला दिखात है, बताई देता ना। हाँ, बता। कतवारू के। हाँ, देखा। हमारी कुछ तो बताए, हमार नाम वो। हाँ, अरे, तोका हमारे नाम पूछत है, वो हमहीं से, हाँ? तोका समझ में आवत हो, का गाना आए है? तोरे नाम है? हाँ बच्ची, हाँ, हाँ, हमारे नाम। बैठ जाई हमें। तो सारे भिखारी उखारी दिखा दो, एक ऊपर ना बैठे अपने बराबर। ए बच्ची, नीचे बैठे, नीचे ने। नीचे बा? हाँ, नीचे बैठे। तब का बतावा। काम हवे भाई, जे देखे का कहे कहीं इतना मतलब कतवारू ले कौन आदमी भिखारी बैठे। अब बच्ची कहाँ जाते थे? एमे का ले, एमे का ले? अम्मे न था ले। का हो? अरे जवन तू दिन कुछ हो तो कुछ दिवाई दे। दाना लेत है? हाँ। ए, ए बिट्टी। ए, इधर बैठ, इधर बैठ। ए, कैसे झगड़ा रे? ए, अरे, हमको बिट्टी। जल्दी लेके आवे। हाँ, लेके आवत है, लेके कहीं परेशान हो तो का लेते, चावल गेहूं लेते हैं? हाँ, हाँ। आटा? ए बिट्टी, 1 रुपये ले आओ, दे देते का? आवा, 1 रुपये ले आवा। हाँ? हाँ, 1 रुपये ले। 1 रुपया? हाँ, तोर उतना काम हो जाए, चल। अरे, ये तो ए, ई का हो रे? कुछ ना है, कुछ ना है। ई का हो, ई का? मतलब, खाए मांगत रहे। हाँ, अच्छा, खाना। ए बिट्टी, बिट्टी, देखा, ई सुअरिये हिल गई फिर अंदर बा। ए रे, हट! जा, वहीं खाना खा ले ना। अंदर जा, हाँ, जा। ओके, भुईं बैठा है, खाना दूँ। ठीक बा, हाँ, बाबू। एकर नियत ना सही से दिखा सारे के। ये सारे भिखारी आ जाइन हमरे घर, देखत हन, वो पूछत पूछत आए, लेकिन एकर राय विचार कुछ और बाटे। हम जानते हैं हमरे घर में नौजवान बिटिया है, ई सारे कुछ गड़बड़ करे। एक सारे के जल्दी खिया पिया के भेज दे घरे। यार साहे, हमारे रिश्तेदार तो ना है, हमरे रिश्तेदारी को तो ना दिखाती, एका चिन्हे ना है। सार गेहूं मांगे के चक्कर में निकला बाटे। कुछ बा, कुछ बा, गड़बड़ एका सारे के दिखात। चल, कौनो बात नहीं। आवे सारे के खाए पी, जल्दी ओकर खाना पीना खिया, छोड़, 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 छोड़ सारे के, छोड़। छोड़। सारे बा। का हो? ऐसे कैसे आ गए तू? अरे ऐसे कैसे ना, जल्दी तैयार हुआ रहू ना। हम तो तैयार है, तू तो ऐसे ही आ गए, हम पगलवान की ना। पगलवान की ना, आई कहा राजू, पूरे सिस्टम सही। तो दे पहने है तू तो। अरे और का? बाऊ देखें तो ना। केहू ना देखे, केहू ना देखे। सीने में उहे लत्ता का लतियो, वो कनी तो का लतियो, हम का लतियो। केहू ना लतिया, टेंशन तू जिन ले। हम टेंशन ना लेत है। अरे खुलता हूँ तो ना आईने। चपलवा का की है? तोरे बिना ही लिया रे। अरे, कहाँ से? भाग चल पहले, बाद में। है, करे है, बिट्टी? ला तो सोई की भिखारी चला का का? सो जा, सारे के जहाँ जहाँ चल। ए बाबू, हमरे बहुत तेज भूख लगी बा, चला खाना दे निकाल के। खाना हम निकाल के देबे, हमारे एक तमाचा ही पिछवाड़ घूम जा, जाने कि नहीं, हम खाना निकाल के देबे रे, हाँ? काहे न देबे? हम तो, तोर का है बाबू ने, हम तोको खाना निकाल के देबे, हाँ? अरे तो तू, हम तोहार छोट लड़की आई राजू, जब निकाल के दे देबे तो का बाबा? तोरे हाथ गोड़ ना दे हैं सारे, हाँ? चल, जो हूँ खाना बात दे दी तोर, हाँ। वहीं जाके मांग के खाई ले। एक भिखारी आए बंदर हो बैठे हाँ। देखा वहीं बोला बिस्तरा रखे हो, ओकर सारे फेंक फाक के बाहर निकल, भाग, भागे सारे घरे। कब्बे सार बैठे वहीं में। अच्छा, रुका, जात है। बड़ा दलिद्र हो भाई। अरे! ई का बा? कहाँ गए दीदी? बाबू! बाबू हो! ए बुढ़वा सारे! का हो रे? अरे, एने कहीं कौन कुर्ता फुर्ता छोड़ छाड़ के गवाता है? का? अरे, हमरे माई, ये सरवा भिखरिया आए रहा, वीडियो वाले के भाग का रे? कहाँ रहा तू? हे, हम ही बैठे रहे बच्ची, ही बैठे रहे। दा, राजू, मैं तो अब का करी हमसे? अरे, का करबो को सारे के रही बाटे। चला तो जल्दी चला भाई, कतौ चला जा रू साहब। उ सार ज्यादा बड़ा ना है, बट छोड़ के बा, हल्का अब जानता है? हाँ? पाँच जाम में। हाँ। ये बोरिया पहले भरत। एमे देखी सार का भरे बाटे। अरे हमरी माई तो सरवा धोती धापल लेके लटका रहा है। ये हमें लागत हमें कंफ्यूज। सरवा गिन्हात बा। गिन्हात बा ना? कैसे ले घूमत रहा उ सार? अरे पहले सार बात पहने रहा। ई काम, एक काम करा। हाँ। ई सरवा कैसे देखा हमरे लगे है कि प्यार से बतियाए से, और फिर कहा जानता है? हाँ? उन्होंने के चला तरह पहले में ऐसे तब बिट्टी से? और का? तोका मालूम रहा? देखा, सरवा, तुम्हें। अरे, तुम्हें नहीं मालूम हो, जब ऐसन बात रहा, तो हमें पहले उन्हें बतावे की, हाँ? अरे, हमें चूस देत रहा ना। लॉलीपॉप देत रहा। अरे, सारे। और बच्ची बताए मत, अरे, हम तो जा। इतना सियान लड़की हमारे लेके चले गए सारे। चला, पहले चला, जल्दी चला, ओका हेर के और लेकिन निकल, मतलब, चुसवा ले लेबै ना, चुसवा ले ले। अरे, हट, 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 सार नहीं ते। एक ही देखा यार, निकला बस यार, एक ही निकला बस। सरवा। कोली कहीं फाड़ के निकला बस यार। ठीक है, चला मौसा। हाँ, यही का एक निकला। लेके चली? अरे, ना, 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 ना। हाँ, सर, जा दे, चला। कबाड़ सबाड़ सरवा कहीं कहाँ से निकला लेके। चला, चला। ई सार हमें लागत है ठीक है, भाग है सरवा। एकर रास्ता ऐसे गया बाटे। उहे पहले चल। मुर्गी, पहले अंडा। चला यार, बहुत जल्दी चला। अंडा है। तब? पहले मुर्गी आई। मिले बैठे हैं, रुका, ननद से पूछी। पहले अंडा आई है। अच्छा। पहले मुर्गी आई। पहले रुको, इन्हें पहले अंडा आई है। पहले मुर्गी आई है। पहले अंडा आई है। ए, मुर्गी आई। हे, हट! सर नहीं तो। का, कैसे अंडा मुर्गी करत है रे तू नन? हे, कैसे कटवा लो चाचा। हाँ। चाचा, अरे चाचा, खुश रहो, खुश रहो, खुश रहो। हे बच्ची। का बात बा? बच्ची पूछ से। अरे यार भाई, एक भिखारी और एक लड़की गई है का? भिखारी तो कौनो ना गए निक्के। देखावे ना कि हम सबके। यार, ऐसी कौन बात ना। अरे, अबे तुसे यहीं बैठे हैं राजू, यहीं कहीं गई होए, तुसे ध्यान ना देब, हमसे सवाल बजाए। हाँ, तो ना सवाल कुछ अड़बंग रहे आते, देखी था हरदम चौक से। देखा था इन्हन कहते हैं, पहले अंडा आई है, पहले मुर्गी आई है। ये कौन आदत है? ए बच्ची, हमार बिटिया लेके के भिखारी आए रहा सार, भाग गए। हाँ? जल्दी चल, तो हमार साथ दे देते तनी से। तोहार बिटिया ले भाग गई? हाँ, ओकर सार नहीं तो हमें पहले से खराब दिखात रहा। उ सार कहत बाटे घर में जाई हम खाई ली। क्या अड़ गऊ? हाँ, ऐसे निकल है, ऐसे निकल है, ऐसे निकल। चला। चला, अब देखत है। हे बच्ची, चल, चल, जल्दी चल। ए, करिए के बा सार, करिए के बा। अरे राम। अरे मोरी मैया, भिखरिया सवाल लेके भागे गई रे मैया। का बन गए? बहनी, बहनी टेंशन नहीं करे ना, वो टेंशन रोवत बाटे। दी चुप रहा राजू, चुप रहा, इनका दौड़ा के मार। हाँ, हाँ, हे बच्ची, शांत रह जाना, शांत रह, बहुत बहिन आए। चल, चल, चल। हाँ, ओकर साथ बहिन ना आए। हाँ। वह दीदी है। हाँ, हाँ। एकर साथ ओकर पहले मारो, ओकर साथ नियत पहले ना देखा था। के नहीं आवा, ओकरे वही मुँहे मारे के बता के ये कुल भाव फूल जाए एकदम। दोबारा नाम ना ले जो ने। हाँ, हाँ, ए मार जिन, से कहीं मारता रे, हम चल। दादा दिन हाँ, मार। जिन ना बच्ची, आवा, हाँ। जल्दी आवा। अब मार गए हैं। तोरे नाते आज भागे के पड़त है। अरे आवा चली, भाग चली राजू, का करबो ये बैठ के? बैठ, बैठ, पहले बैठे है, स्वस्था ले 2 मिनट। भाई, ही देखे कि वो कचरबो करही बनाए के ओकर। देखे तो रहे भिखारियन ही ना आए रहा। ए, हाँ, का? भिखारी जिन कहा? और का कही? अरे, आज तोहरे नाते हम चला आए मिले, का करबू अब भिखारी काबू? हाँ, भिखारियन ही ना आए रहा, अच्छा, का करी? भिखारी लगत है तो हैं? और का लगत है? चुप रहा भाई, तोहरे गाँव में हमारे सारे कचहरी नहीं फोकट के। का करी कचहरी, तू ही तो लाइक भागा है ना। अब भोगबो कर। शांत रहा, पहले समझाए दरज के। शांत है। हाँ, हाँ। अरे, देखा, आवत नहीं है। भागे पड़त है। आवत ना, नहीं, आवत नहीं है। अरे चाचा, भाई जी, हमारे सारे मरेंगे जरूर, हम जानते हैं। मन तो हमारा भी नहीं रहा, लेकिन का बताई, तोरे नाते भागे पर है। छोड़ा, बहुत है मस्त मजाक, आवा चली, हम तो जल्दी आए थोड़ा चला? सिस्टम। चली? और का है? चला तो। चला। हाँ, सारा मार बेटी लेके भाग बने। अरे, कौनो मार बड़ी बहिन मार चली गई। आज चाचा राम से। अरे सारे के, अरे, अरे, अरे। उठा, उठा, जा दे, जा दे, छोड़। ए बाबू, पहले ओका छोड़ सारे के। अरे। ओक पकड़े रहा सारे। अरे, हमने जा हमार गमछा उठाओ रे, हमार गमछा उठाओ, ई सारे करे, हमारी इज्जत उज्जत कुर्बान करे हैं। तो हमसे का कहे, हम खाना खाबे बाबू, चाचा, हमार नाम पूछत कि यार बताओ, तोर कुतो नहीं है सारे, हमें पहले ना सही दिखात रहा करे है। ए, कहाँ से आए? ए, बताओ तो। एकरे अंदर कुछ अजीबे फील ते कहाँ का है? पहले ये बताओ, ए, हट, सार नहीं थे। इधर लग। ते कहाँ का है? ए, उठ, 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 उठ। करे, ते कहाँ का है? तोर घर कहाँ बा? बताओ। अरे, सारे बहुत मारे यार। अरे, बताओ थे। पहले बताओ, बताओ, हाँ। बताओ, बताओ। ते कहाँ का, कितना बिना आ रहे हमारे घर? हमरे बेटी कैसे लग भागत रहते हैं, हाँ? चल बताओ। तोहरे बेटी के नाले भागत रहे। हाँ, तो यहाँ तक अपने मन से आए रे, हाँ? यार, नहीं तो पूछ ले। हाँ, ये सारे झूठ बोल रहे। हाँ। ए, भाई, ए, बहुत खराब। ए, प्रेम, प्रेम, प्रेम चला था हम जा। ए, भाई। पहले नंबर एक मारा खोबई घरे लिया चल के। और ओकर सारे तौर तोर घर कहाँ बच्चे है? ए, ठक! सार नहीं, ए, लग रहे, ए, ये सार नहीं से दिखा दो। एक घर भेज। ना, मारा जिन। आजू बात कान पकड़ ले, यार, आए जिन। कौन हाँ, तू ही मारा, बड़ा, बड़ा मारा, जानू नहीं। ज्यादा हमसे बकाई थी। अचरम सरवा भीख मांगा, सरवा एकरे घर जात बा। हाँ, ई सार भिखारी रोड का यार, हमरे घरे बताओ, एकर सार बाबू मार दी का, तुम खत्म हो जाए। ये छोड़ दे यार। तार नंबर पूछत रहा। हाँ, हमसे नाव को पूछत रहा सार, ये हमार नाव को पूछत। अरे, हे, तोर घर कहाँ बा? ए भैया, हमारे घरे बा। ए, तोर घर, तोर घर ना, तो गाँव को नाम का है? हमारे घर, गाँव को नाम है, हमारे घर। हाँ, तोर बाप को नाम का है? मेरे बाप है, हमार बाप है। ऐसे, कान पकड़, कान पकड़, कान पकड़। हमने को राय जी ना पहली बात हमरे गाँव में। ओके, छोड़ दे। हाँ, देखा, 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 सारे। अरे, देखा, कहाँ थे राय तो पकड़े के रे। उठ, उठ, उठ। उठ बैठ जा। हे बाबू, जा। एक पकड़ रहा बच्ची। ए भाई, ये बैठ गए। मूड खराब हो जाए तो। उठ बैठ, उठ बैठ, उठ बैठ, उठ बैठ, उठ बैठ के और बहुत जल्दी भागी यहाँ से। उठ बैठ, उठ बैठ, देखा? ए भैया, याद है। अरे! दू दाएं और। उठ, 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 उठ बैठ, उठ बैठ। हाँ, उठ, बैठ। देखा, सरवा भाग गए। इनका पकड़ लिया, चल, बहुत मारा पहले। ले गया, चला पहले घरे। अरे, तोरे। का मार? आज बहुत मस्त सजी रहे। अरे, सही कहा था यार। हम अब हाँ मार बहुत मतलब का बा, का बा, का बा? अरे सरवा कहा था कि बहुत बढ़िया सजी है। बताओ, एक हम लिया क्या अपन बिटिया की इज्जत बचाओ, या ये ना उल्टा मेरी हम बिटिया छेड़े से। ए बात छोड़, हम जाते हैं। एक बच्चे ते लिए जो घर से, एक लिए जो कर नियत ना से, इनका शादी जल्दी एक लड़के हेर जाने। हाँ, हाँ। एकर हम इस करा देता ना। हे, काम सराउ। पगलाई करबा हमसे। हमसे मारबा तू? नहीं बच्चे, मारब नहीं। लेकिन इतना सुशील सुंदर लड़किया। हाँ, सुशील चाचा आया हमारे गाँव के। हाँ, तो छोड़ देते हैं। हाँ, तो सही हो तो ना, हमारी इज्जत बचावे यार, इज्जत ले यार। इज्जत बचावे यार। हाँ, तो ठीक है, अरे, आप इज्जत, हमारी इज्जत। हाँ, चल, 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 चल घरे चल, देखी पहुँची कि ना ले घरे। चल।